हमार बैठी है ठंडी मा, ई ना कि आग वाग जलाए रहे। हैं? ई ना कि आग वाग जलाए रही। अरे, जब गोड़ पिरात बा त का जलाई? तो गोड़ पिरात बा। तब? आए किंचित कई दिन होगा, देखे के ना आए। बुआ, हमार पतोहिया ना आई, हम कहा जाई, देख आई दीदी का किंची भा। अब का आवत ही, वानी करत ही। आही रे। आवत ही, वाह। जो पुरनका परपंच करे बैठी है ना, बताई। बड़ी चरफर बा गवा वाली हो। बुढ़ंती यहाँ परपंच करे बैठी है। देखते हो, देखते हो, कौन परपंच करत है? वो अपन नुकसान कर दी। घरे ना कपड़ा लत्ता सब। अब तोहरे दुई जनी कहाँ रही हूँ? दिन किसका कढ़ाई सिलाई करे चली गई, 2 मिनट घरे ना रुक सकती। अरे हमार किंची भेजा ले आन इनका वो करे बहिनी, का का नुकसान कर दी। ई वाली हमार, ना दीदी, ई हमार बड़की आटे, ई छोटकी आ, छोटकी बहुत बोले बोले में तेज बा। छोटकी बड़ी हलबल दिए, ई बड़ी तेज बा। जानती ना कि छोटकिन ज्यादा हाँ, छोटकी ज्यादा बाटे। चला घरे तो तोहर बताई। का जब बताऊ, चला, चला बताओ, देखी का बताओ, चला। भैया, हमार पतोहिया ना एकदम नरक कइ दे है, कहूँ किंचे बैठे ना देती, नहीं जौन है। हाँ, चारे बार बैठ छोटका करत है। का छोटका करे? चलो देखाओ का नुकसान के बाटे। चलो दिखाई दे। बहुत दुष्ट है भैया, हमारे पतोहिया है जाने बहुत कलाकार है, सबसे ज्यादा छोटकी बाटे, ये जाने देखता जैसे आन बैठे कैसे है। अरे आई था यार, तोहरा सब बड़ी है जान लिया, वो है। छोटकी और बौर बा, छोटकी और बौर बा, छोटकी गलत बा। का नुकसान के बा, चलो देखाओ। हाँ। तोहरा सब एकदम ये जान लिया, वो कह दिए हम। चाहिए बनाए कि ना? का नुकसान के बा? देखो, कपड़ा उपड़ा नुकसान करे बा कि ना? आ देखो। देखो, कपड़ा इतना गिरा दिया, भाग मार दिए कपड़ा। अरे, अथी कपड़ा उपड़ा हमार थोड़ा हुआ है, तुम्हारे सब पे तो हुआ है। हाँ, तो नुकसान के करवाए? तू ही तो करवाए है। अरे, हम ना जाने कि खुला बाट है, जब जाओ तो सब कहूँ जाओ, बंद रह गए भाई, उनका अगले घरा तो घर रुकाई गए हैं। अब ये कपड़ा अच्छा, बहिनी, हम उठा दे, हमका बोला ना देखत है भैया, ये जान लिया कि ये सब एकदम, ये जान लिया कि उठा ना, चलो, उठा ना। सरपंच के बहुत जल्दी बाहरे ना केहू के सामने बोले चाहिए, तोरे सबका ऊ हुआ था। घर हुआ था, घर फुकाए, बोली ना, मैं सब घर में आई, चाहे मार दिया, पीट दिया, ठीक बा, लेकिन केहू के सामने ना बोले चाहिए। बहुत इज्जत बहुत दुष्ट भाई, ये बहुत कंकालीन पतोह पाई गई। देखत है, इतनी कंकालीन है कि हम काव बताई, एकदम हमार जीना हराम।